फोन पे चलावत है? हाँ, चलाई। हाँ, ले, स्कैन फोन पे देते हैं। हमरे के में रिचार्ज ना बा। वाईफाई ले ले। अम्मा, इन्हें तो भिखारी ना लागत है। भिखारी न है, देखे नहीं तो लूटे वाले हुए। ओ देख ले। हाँ दादी, लूटा बना, ऐसा ना कहा। 2 रुपया खुल्ला है, दे दी का? दे दे भैया, वो ले, 10 रुपया हमसे ले ले। का हो अर्जुन? का हो? कुछ यार धंधा पानी चलत ना है, जान रहा है? भाई का तो देखा नहीं, ऐसे नहीं मर जाए हुए भूखे नहीं का। यार, उ दिन दौड़ाए हैं, सारे मार के ढोलियो फोड़ दे हैं। चलत ही के देखा ताड़े रहा, बदल ले भाई। बदल का लेबे यार, आज सवेरे से बोहनी ना भया है। देखा है यार, कत्ती बार लहावा यार। चला अर्जुन, इन बैठा जाए, तनी सोतावा जा, जानता है, सवेरे से नहीं। देखा यार, सवेरे सवेरे आज जाके ठेकवा पी ले है का? नहीं भाई, जनाता है कुछ खाए पिए नहीं। तो का यार, 300 रुपये दिहड़ियो दी थे, रोज सवेरे पी लेबे जाई के। तो का करी भाई? तोरन चक्कर में यार आज एको दिहाड़ी ना बन पावत गया है। लेबे रोज 300 रुपया, रोज पी के अउबे। देखा, ओ दिन पे रहा तो ढोल फोड़वाए, हाँ? आज लगता हमारा मूड फोड़वाउबे। नहीं भाई, ऐसे ना करब, चला तो देखा जाए। बैठा देखे का मिला है। का हो नीरज, एक चीज बताई तो का? बताउबे? बताई? बतावा। नहीं भाई, बताई। बताउबे? आज हम कांकर पाए ही। कहाँ कांकर पाया यार? बूढ़ा एक जनी रही दिही भाई, बहुत मजा आई। यार, आज सवेरे खानो ना खाए ही। ये फोड़ के खावा जाए। चला हिन फोड़ के खावा जाए। निकाली? एकरे बाद चला जाए तारनपुर में मांगा जाए। निकाली ककरिया? हाँ, निकाला, खावा जाए। देखा तो है? फोड़ा यार। घुअरवा कोहड़ा यार रे ई। अब बूढ़ा का हम जाने कांकर देती हैं। हम घुअरवा कोहड़ा आई। अरे तब यार। तोका बूढ़ा मया दैन दी। हम यार कांकर जाने का भल है। कांकर और कोहड़ा में तोका ना पता चलता है? घुअरवा कोहड़ा या, जौने कोहड़ौरी डाला जात है। सही कहा तो था हम अपने यार। उठा पर रखे ही, 300 रुपये रोज तोका देत ही, लेकिन हम एको दिन 500 रुपये ना कमाए पावत ही, 200 पे अटक जात ही। एका बेच तोका हम बिहान मार के भैया देब। नहीं भाई, रोज तोरे पी के आवत है तू। खाए बिना मर जा भाई। पिए बिना नाही मर जाता, खाए बिना मर जाबे। और का भाई मर जाबे, हम का जी निकाले। ए चले, हाँ, ले। एका का बेच लेबे? तू कहाँ पाया हा? दिखावा ता। कपड़ा पाए ही इतना। अरे, कहाँ पाया ई? जनी बूढ़ा रही दे दी ही। झूठ बोलता है। तू कहाँ पाया है ई? चुरा ले, डरवा डाला जा। नीक लाग हमको। चुराया है ना, हम पाए है। तू झूठ बोलता है। पाए है। पाया ना। देखी, काट के हमरे लागे दिखाओ दे दे। ना। दे दे, काट। चला, आज बेचा भी है। ठीक है? चला। इहो ले ला, कोहड़वो कहूँ मिल जे, कुछ नहीं। 10-20 भरे खोए। डाल हम बेच के पी लेब। रोज रोज तोका पियइन का लाग गया है। चला। चला, आज ही बड़को घरे मांगा जाए, ई वाले में। आवा। आवा। चला यार, ई बड़को घरे मांगा जाए, जानता है। हाँ, चला, चला। ए यार, रुका यार, फोन आवत है। अरे हेलो? भाई। हाँ जानू, अबे हम ड्यूटी पे आए हैं, ड्यूटी पे आए। हाँ, 2 घंटा बाद फोन करूँ, ड्यूटी खत्म होने वाली है। ठीक है, रखा था यार। ड्यूटी है। नहीं बदले वाली। हमरी ना है को। चला ठीक है, रखा था यहाँ ड्यूटी पे, बाद में फोन करी थी, वापिस जाता ही। ठीक है। चला, बहुत बढ़िया ऑफिस है, चला। चलबू, अगवा नहीं चल सकत क्या? वाह, ये बात नहीं है। करत यहाँ ड्यूटी बहुत बढ़िया। ऊपरा देख के ना चल पावत है, निचवा देख के जरूरी है, चला। अरे यार, गिर इतना पाता है। पैंपिया डाले हैं, का जमीनिया में डाले होती। पता नहीं के कहे आता है। डाल दे। चला अपने काम पे, जा, जा, चला। ऑफिस। चला। चला। अरे यार, क्या बात है? अरे भाई, हम ना जाब, बहुत बर्बाद का है। हम ना जाब। बर्बादी करे में और पैसा नहीं देते। मारो जाब भाई। जहाँ 1 किलो गेहूं पउबे ना, बड़वारे घरे में 2 किलो गेहूं पउबे। जा पहले तू आगे। जा। चली? हाँ, जा। जा, जा। हमहू न जाब भाई। हमहू न जाब। चला चंदिकन भाई, तारनपुर में ना जा। काहे? मारा थी, देते ना कुछ। चला चंदिकन चला जाए। हाँ, चला चंदिकन। चला, लौट चला। लौट चला, लौट चला। हाँ, चला। यार अर्जुन। हाँ। आज तो यार सूख है। तनिकन में ना मेला मंगर का लागत। हाँ, लागत तो। चला, ये गौना पहले मांग लेवा जाए, ये तारनपुर वाला। हाँ, भूखी लाग है। भूख लाग है, केहू दादी अरे मिल जाइए, खाना वाना दे दी, खा लेवा जाए। चला अर्जुन, यही घर में देखा जाए यार। हाँ, चला। हाँ, चला। दादी उन्हें दिखात नहीं है। चला यार, ये घर में देखा जाए, भूख लाग है। हाँ, देखा हम आए। का देखा था रे? चुरा ली का? ए, मरवाउबो करबे का तू? मस्त लागत है, देखे का लग जाब। रहा दे, चला। केहू हा, ए माई? चला यार, घर में देखा जाए। देखा तो। चलते ही बैठे ही। खटियो बिछा ली। तू जहाँ रहा था लाते खाए वाला काम करत है। चला, नीचे बैठो फिर। पता नहीं कौन उधर घर आता है। बैठो, अभी बैठ जाई। हैं? वह रोजी रोटी है, तो वो यार, तू जहाँ रहा था लाते खाए वाला, कहे सवेरे सवेरे पी लेत है तू? बोलावा। वैसे न उस दिन रहे तो ढोल फोड़वा दे है। ना फूटी। बोलावा अब, तू बोलावा, जल्दी बैठा है। ए, दादी आवत नहीं है? नहीं है, बोलावा, 2-4 किलो गेहूं दे दी। कहाँ से आवत है गदेलो? प्रतापगढ़ से आवत है दादी। इतना देखे का हट्टा कट्टा सब जने, तनिक कतो काम बूत नहीं करते, भीख मांगत है, चारू ओर लात खाए वाला काम करता है। कम से कम कमा लिया, चला ठीक है, आज ले जा, बाकी जाए के कमा करा। ठीक है दादी, आज 5 किलो गेहूं दे दा बस। चला ठीक है, आते। अब देखा माँ बेटौना आ जाए, कहे तो देर नहीं तो बेटवा हमहू बिगड़ गया। कम आए सबे के हैं। का जनी के हैं बेटवा, बहुत देर से एठिन बैठा है, पैसा मांगत है, गेहूं मांगत है। गेहूं मांगत है? कहो का लेब्या? पैसा हो दे दे भैया, गेहूं जिन। खुल्ला ना बाटे। खुल्ला ना है? हाँ। कितने का है? तोसे कौन मतलब, खुल्ला ना बा कही दिन तो। खुल्ला ना है? नाही। फोन पे चलावत है? हाँ, चलाई। ले, स्कैन फोन पे देते हैं। हमारे क्या में रिचार्ज है ना बा। वाईफाई ले ले। अब मैं इन्हें तो भिखारी ना लागत है। भिखारी न है, देखे नहीं तो लूटे वाले हुए। ओ देख ले, समझ ले। ना दादी, लूटा ना, ऐसा ना कहा। 2 रुपया खुल्ला है, दे दी का? दे दे भैया, वो ले, 10 रुपया हमसे ले ले। 2 रुपया बोली तो 10 रुपया देता ही। जिंदा वैसन भगा दे। जा भाग लही। जा तो है। दे दे, हमारे पर से भगाओ को ना चाहिए। ले, 2 रुपया ले ले, चला जा। 2 रुपया ना ले, 5 किलो गेहूं ले। कम मैं तो लेबे ना करे। तो का करे, जा दे ना, तो सबने देखा का हट्टा कट्टा, कतो नौकरी चाकरी करा तो पैसा कमा, इतना गली गली भीख मांगत है, अब बेच देखो बेच के ना, देखो दादी, बोला ना। तोहर सबका महतारी बाप तोका छोड़े हैं, हाँ, चला जाता है, ठीक है। दिन भर भीख मांगा और रात के दारू पी के टहरा। चला जा, हियाँ देखा परबा तो गोड़ तोड़ देब का जने। देखिए, तोरे साथे जहाँ रही थी, ये होत रहा था। तो काम ध्यान से रखब ना अपने उठा पे। यहाँ जात तू बेइज्जती करावत रहा था। ऐसा है ना आपको, चला देखी, अब देखा जाए। ले ला बिस्कुट वाले। दे दे बिस्कुट। पैसो दे। पैसो है? दे दे। दे दे पैसो है। ना आया हमरे पास। कल यार तोका देखे तेलियागंज में गेहूं बेच के उ गरहा पर भीख मारे है। कहाँ? देखिन है यार। हम ना रहा वो यार। ना यार, तुम दू जने रहा। ए ज्यादा पी ले रहे हैं। ए? हाँ। उनका छिदा के लग गया है। बिस्कुटवा दे दे यार, तोका कल पैसवा दे। नहीं भाई, भागा, भागा, चला। चला, निकरा। दे दे का? नहीं ना मिले, चला। निकरा। चल सारे, भाग, भाग। भाग, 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 भाग। जा, तई ठीक है। ढकेला जी। चला जा सारे, ना मारब। दबका, दबका मार बे। भाग सारे, भाग। दे का दे, नहीं तो जिन दे। जहाँ रहा, उन लाते खाए वाला काम करता है। ऐसे हुआ दादी गरिया के भगाई, आज देखा यो गरिया के भगाई। कहा हमारे साथे ध्यान से जिन आया, हमारे साथे ध्यान से ना आया, ठीक है? 300 रुपयो दी, जहाँ जाए चार गारी सुनी। पता ना कहाँ से पनौती मिल गया है, सवेरे से रुपये बोहनी ना भया है। बैठा जाए, जानता है। यहीं बैठा। जानता है अर्जुन? हाँ। का करा? कहूँ मिला ना आया है। तू बजावा, हम गाई। ठीक है? दादी हरे बहिन निकली हैं, तो कुछ नाहीं तो 2-4 किलो गेहूँ देंगी जाएंगे तोका। बजाई? बजावा कौनो बढ़िया। सही बजावा यार। आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमर धनिया। धनिया ना। तब? दादी, दादी बोला, दादी। के होई बोला उनका। मारबो करिए इस तरह कहावत कुछ। जहाँ जात लाते खाए वाला काम करत है। हम गावत। हाँ, तू गावा यार, हम। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावेला। ये कौन गाना यार रे? इतना बढ़िया गाना है, सुन के वहीं बाहर ही आ गई। अब गाओ ना तो गाना वाना। बुलाओ। बुलावा सीधे जाए के, ठीक है? दादी, के वहाँ? के वहाँ? लागत है यार, घर में केहू है ही ना आया है। घर में केहू है ही हाँ, ना। लागत है नसीबे फूट गया है। तू आज सवेरे सवेरे पहला नंबर पी ले रहे है, जहाँ जाता है तो मनई ना दिखाता है। तो का करी? चला घरे। चला। हाँ, चल घरे, बोहनी वोहनी होए होए ना, ठीक है? चला, वही जंगल में कपड़ा चेंज करा जाए, फिर वहीं से गाड़ी उठाओ, तो चलो अपने घरे। चला। ठीक है? तू आज सवेरे सवेरे पी के आ रहा है, कौनो काम धाम है नहीं, जहाँ गए बस तनिस कपड़ा ये मिल गया है, फटहा पुरान, एक ही कोहड़ा मिला। आज बोहनी वोहनी भय ना, एको चूर, दिमाग खराब है। दिन खराब है। ला पकड़ा, ले। रोज पी पी के आई है सवेरे सवेरे। काम धाम कुछ चलत ना है, 300 रुपये रोज दिहाड़ी दी। हम अकेल जब रहे ना, तो? एक महीना के अंदर ना गाड़ी ले रहे। अभी हम परसों नंबर डलवाई के आए हैं। जानता है, जब से तोका 3 दिन से रख ले ही। चला। अच्छा, चला। आराम से चला। चल भाई, ठीक है? हम हुआ ना है।